मैं कैसे करूं मम्मी गुजारा, बलमुआ आवारा निकल गयो रे। मैं कैसे करूं मम्मी गुजारा, बलमुआ आवारा निकल गयो रे। घर कई खाना मन के मनहू न भावे, मनहू न भावे हो, मनहू न भावे, मनहू न भावे हो, मनहू न भावे। होटल के, होटल के ताके दुआरा, बलमुआ आवारा निकल गयो रे। होटल के ताके दुआरा, बलमुआ आवारा निकल गयो रे। बलमुआ आवारा निकल गयो रे। बलमुआ आवारा निकल गयो रे। मटकी, अरे मटकी। का बा हो अम्मा? अरे मटकी, हम कहत रहन इतना बढ़िया ठंडा मौसम बा, तिनची पकौड़ी सकौड़ी बनावती, बढ़िया गरम गरम खावा जाए। हाँ, झूठा यहीं बैठ के टाइम पास करती है। अरे काहे ना बूढ़ा, काहे ना पकौड़िया छानी गरम गरम। आ जवन बहुत ढेर के तलवो पेराइक धरे यहाँ, बेसना खरीद के लाइक धरे यहाँ। चली गरम गरम पकौड़ी तुहका छान के दी खा। अरे मटकी, तही तब और बरी जात है हमार बतिया सुनते भरे मा। अरे बूढ़ा, वैसे तोहर बतिये रहत है। हाँ बहिनी, इतना महंग तेल होइ गवा बा सरसई के, जानो 150 रुपया किलो तेल बाय। ये बहिनी, तेल जवन महंग बा तवन महंगे बा, ये सैती पियजिया बहुत महंग होइ गवा बा। अब वही कलिया हमारे गाँव में बेचे आए, जानो 60 रुपया किलो बा पियजिया। ये बहिनी, जमाना बहुत खराब चलता बा, कौनो पता नाहीं न के के का कब लूटी लिए। हाँ हो बहिनी, जानियो नाहीं, मुर्गा के भाव पियाज बिकात बा, मुर्गा के भाव। अरे मटका, तू पियाजी के चिंता ना करा, हम जात है 1 किलो खरीद लाउब। यही ठंडी में त नीक लागत पकौड़ी सकौड़ी गरम गरम खाए में। का बताई हो बहिनी, महंगाई बहुत बढ़ी गई बा। अब बहिनी, मोदी जी नाय कहत है कि लावा के एक पैकेट रिफाइंड बटुआई दी, मनई तंची पकौड़ी वकौड़ी छानी छानी खाए यही ठंडी में। बहिनी, तब किसलिए त ठंडिये में मोदी जी रिफाइंडिया बटुआई दे रहे कि एक पैकेट, बढ़िया गुजारा होइ जाता रहा यही ठंडी में, पकौड़ी सकौड़ी खाए के मिल जाता रहा गरम गरम। हाँ हो बहिनी, तब किसलिए मजा आइ गया रहा, यही ठंडी में बढ़िया गरम गरम पकौड़ी छानी छानी खावा जाता रहा। हाँ बहिनी, अब तो महंगाई में पकौड़ी सकौड़ी खाए के रोजी नाहीं हुअत। अच्छा मटकी, त पियजिया वजिया काट के जुहाओ, और हम जात ही रिफाइंड या बेसन खरीद के लेके आवत ही अब। हाँ हाँ ठीक बा अम्मा, जा तू लेके आवा हाली। तिनची अलहौला काटियो मुला पियजिया। ठीक बा हो अम्मा, ठीक बा। बहिनी, यही सैती पियजियो बहुत संभार के काटे पीटे के बाय। या बहिनी, या बहिनी का हमारे ध्यान आवत बाय। दखिनाही खेतवा में जाना महन्ना बैगन फरा बाय। हाँ बहिनी, जाना वही दिना ललकी कहती रही, दखिनाही खेतवा में महन्ना भाटा फरा बाय। या बहिनी, भाटा के पकौड़ी के त स्वाद कुछ अलगे हुअत है। सबसे ज्यादा मजा त बहिनी भाटा के पकौड़ी मजा आवत है। फुरे कहत है हो बहिनी, बहु बढ़िया लागत है भाटा के पकौड़िया। जहुलिक हमार बूढ़ा गए हैं दुकानी पर तेल और बेसन खरीदे, बहिनी, तहुलिक हम जात है दखिनाही के हमन से दो चार ठो बैगन तूरी लाउब। थोरिक बनाई लेबै पियाजी के पकौड़ी और थोरिक बनाई लेबै बैगन के पकौड़ी। हाँ बहिनी, यही ठंडी में बढ़िया गरम गरम चाय और गरम गरम पकौड़ी बढ़िया स्वाद लिया जाए। तो भैया बहिनी लोग, जात ही हम खेते बैगन तूरे, और आप लोग कहूँ जावा ना जाए। बस अब्बा हम 2 मिनट में गया और 2 मिनट में लौटे। बढ़िया बनाओ गरम गरम चाय और भाटा का पकौड़ी, सब जने मिलके बढ़िया यही ठंडी में खावा जाए। तो बहिनी, जहुलिक हम खेते जात हई, तहुलिक आप लोग अगर हमारे चैनल पर नया होई है ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ बहिनी, ये वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। जाई बहिनी, हाली भाटावा तूर के लेके आई, नहीं तब बूढ़ा आवत होई है। अरे कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? कि भाटा बिना, कि भाटा बिना पकौड़ी कैसे बनी? भाटा के बिना पकौड़ी कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? भाटा के बिना पकौड़ी कैसे बनी? बैगन के बिना पकौड़ी कैसे बनी? भाटा के बिना पकौड़ी कैसे बनी? जा रे जा बहिनी, बड़ी दूर खेतवा बाय दखिनाही के। हम बोला, त का करी बहिनी, जब पकौड़ी खाए के बाय, त भाटा तूरे जाइन का परे। अब बहिनी, यही आरी बगल कहूँ खेत हुआ, तब त भलेन रहा, बढ़िया झटपट तूर के लइके निखर लेते। अब बहिनी, वतना दूर खेत बाय, आधा घंटा त लागिन जाए जाता आवत। चला, कौनो बात नाहीं ना हो बहिनी, जाती है तूरी लाओ। अबही दखिनाही अपने खेतवा गई ना हुए, अबही गोबर सोबर पाथे में लागे हुए। हाँ, जब घरे दुआरे छुट्टी पाइ जइहैं, तब वही लागे जइहैं अपने खेते। तहुली के बहिनी, यही हम 9 2 11 है जाब, बैगन सैगन तूर के लइके। अरे या हमारी मैया रे मैया, दादा रे दादा। अच्छा बहिनी, तो झूरे बैगनवा लदा बाय। या बहिनी, यस तो बैगन अपने जिंदगी में आज तक नाई देखे है कब्बो। देखती है हो बहिनी, निचवा से लइ ऊपरा ले गुच्छा गुच्छा फरा बाय। अरे या मोरी मैया रे मैया, आखिर ये हमन दखिनाही कवन खाद पानी लगाई देहे बाय। अरे या मोरी मैया रे मैया, ये बहिनी ज्यादा ना लखा बनाए तो हमार अखिए उल्टी जाए। हाँ? अरे या मोरी मैया रे मैया, लागत बा बहिनी आज हम पगलाई जाब। ये देखा बहिनी, त बैगनवा हमहू से ज्यादा भारी भारी फरा बाय। अही रे मोरी मैया रे दैया, अरे बहिनी लागत बा आज हम पगलाई बिना रही न जाब। देखत हा बहिनी, जवन जवन बैगन लाग बा दखिनाही खेतवा मा कि तमाशा। हाँ? हाँ हो बहिनी, जब अपने सब इहे बैगनवा बैठाए दी थी, तब अपने सबके कहमा नाई फरत है ना बैगनवा। आ न जानी बहिनी कवन दवाई डाई देहे बा दखिनाही। अरे या मोरी मैया रे मैया, झूरे फरा बा झूरे बैगनवा। बहिनी हुए ना हुए मुला अब की त भांटा हम जरूर बोआउब। हाँ बहिनी, सगरा स्वाद यही बैगन मा रहत है, चाहे पकौड़ी हुए और चाहे हुए सब्जी, सबसे बढ़िया स्वाद यही बैगने मा आवत है। और बहिनी चाहे ठंडी में खा, चाहे गर्मी में खा और चाहे बरसात में खा। लावा बहिनी हाली हाली चार ठो तोरी ली बैगनवा, नहीं दखिनाही कौनो पता नहीं ना कब चली आवे। हाँ बहिनी, दखिनाही बड़ी तेज बा कुल काम करे मा, लबर लबर हाली हाली कुल काम कई लियत है। हाँ बहिनी, जौलिक हम यहर वहर करी थी, लखा लुखी करी थी, तौलिक दखिनाही अपन काम निपटाई लियत है। लावा बहिनी, चार ठी हाली हाली तोड़ के निखरी हियाँ से। हाँ बहिनी, हियाँ रुके कौनो फायदा वायदा बाय नाय। अरे आलू में हुई गए घाटा, बलमू अब की भाटा बोआई दा हो। आलू में हुई गए घाटा, बलमू अब की भाटा बोआई दा हो। कि आलू में होई गई घाटा, बलमू अब की भाटा बोआई दा हो। आलू में होई गई घाटा, बलमू अब की भाटा बोआई दा हो। लिया बहिनी, होइगा पकौड़ी का इंतजाम। हाँ बहिनी, लइ चलत हई एक टोकरी भर के बैगन। बहिनी, अलहौले तूरी ले है, लइ चलत हई, धरब खाब कई दिन ले। हाँ बहिनी, एतना दूर खेतवे बाय, के आवे रोज दौरी दौरी। जाए बहिनी, हमार बूढ़ा इंतजार करत होइहैं। अरे मोरी मैया, बड़ी वजन है गवा बा हमारे टोकरिया। का जानी बैगनवा ढेर त नाय तूरी ली, हाँ। अरे आलू में होई गए घाटा, बलमू अब की भाटा बोआई दा हो। ये बहिनी, हमारे खेतवा में कैसा आवाज आवत बाय? बलमू। ई तो जैसे मटका जिज्जी का आवाजिया लागत बाय। हे, के आ हो? के आ हमारे बैगनवा खेतवा में? अरे मोरी मैया, ई तो जैसे दखिनाही कहूँ बोलती बा। के आ हो हमारे बैगनवा खेतवा में? बोलत ना यहाँ कुछ। अरे काहे का बोलबू? रही जा, रही जा, आवती है। खड़ी रही वहीं। अरे या मोरी मैया रे दैया, ये बहिनी दखिनाही हम का जानी देख लिहिस का? खड़ी रही वहीं, खड़ी रही, रही जा, आवती है हम। अब्बे भाटा बोआई थी। अरे मोरी मैया, जा रे जाए बहिनी, अब का हुए? अब बहिनी अगर जो दखिनाही हमें पकड़ ले, तब त पूरा गौवा भरे में फैलाई दे। बहिनी पूरा गौवा भरे में जाति जनाई दे हमारी कि बड़की जिज्जी हमार कुल भाटावा चराए के लइके जाती रही। अरे मोरी बहिनी, अब का करे? और कौनो रास्ता ही ना बहिनी के कौनो खान निखरी जाई कल्ले मा। या बहिनी, अब तो भागी ना सकित कौनो कहीं। अब का करबै करी हम? अही रे मोरी मैया रे मैया रे दैया। एकरे मने बड़की जिज्जी तुहिन रोजे परकी रह्यू का हमरे भाटवा चरावे का? अरे मोरी मैया, ई का कहती बा दखिनाही? हे दखिनाहा मोरा बहिनी, मोरा बहिनी ऐसा ना कहती हो। राम दे कहत है दखिनाही, खाली आजे लइके जात है तोरा भाटवा। और कहियो ना आए रहन तोरे खेतवा में। यह देखा बहिनी, यह पढ़ावे चली है हमें मटकाओ। अब हमें ढेर पढ़ाई ना जीजी, या का जान लिहू। जवन कहा बा, रोज रोज का चोर एक ना एक दिन तो पकड़ जरूर जात हिन। अरे दखिना बहिनी, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा हो बहिनी। काहे का ना कही, काहे का ना कही हो मटकाओ? अरे दखिनाही, काहे का हम तहीं से झूठ बोली, काहे का झूठ बोली तहीं से? राम जाने गंगा जाने, खाली आजे आए है तोहरे खेते में। देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ, देखत चोरी ऊपर से सीना जोरी। देखत यहाँ बहिनी, आँखिन के सामने खड़ी है टोकरी लइके। अब कहत यहाँ राम जाने गंगा जाने। अब आही का हम जाने पाया। तब तो हमरे चमेलिया के बप्पा कहत ही रहे कि अपन कुल बैगनवा वराए वराए जात बाय रोज रोज। ई बतिया तो हम आज जाने पायो। आज चलत हई, चलत हई, आज पूरा गांव भर में तुहका इहे बैगन के टोकरी लइके घुमाउब। और गांव भर में सबसे बताई देब कि यनही मोटका जिज्जी हमरे खेते में परकी है। हाँ बहिनी, नहीं तो ये सुधरे वाली ना है कि ये सुधरे वाली हुए। यइसे जौने हुआ तौने चोराए चोराए लइ लइ जात ही। छीमी हुआ छीमी चोराए लइ जइहैं, आलू हुआ आलू चोराए लइ जइहैं। जवन कहा बा बहिनी, लात के भूत बाते नाय मानतीन, तो ये लातन के भूत हुए, बाते से ना मानिहैं। हे लखा दखिनहा, बहुत होइगा, बहुत होइगा। कहत है एक अच्छर बोलिउ ना आगे। बहुत तू बोल डारती है, जतना ना बोला वतने मूड़ चढ़ी जाती है। चार ठो इनका बैगन का तूर लेहन, औकात से ज्यादा बोली डारती है हमें। हे आ देखा बहिनी, दसा देखा। उल्टा चोर कोतवाल को डांटे। आखिर कवन कसम खाई ली, कवन कसम खाई ली? तू यही लागे गंगा लइके आवा, गंगा उठाई ली हम। जब कहत है तोहरे खेतवा में खाली हम आजे आए है बैगनवा तूरे, तब काहे हमें रोज एक चोरिया लगावती है? का गंगा जमुना उठौबू, का गंगा जमुना उठौबू? जब अखिया के सामनवा ना देखत हुआ तब कहतिउ, देखती है हो बहिनी, आँखी के सामने हमार बैगन चोरा के लइके जाती है और कहती है गंगा जमुना उठावे। कहत है दखिनहा ढेर बोलिउ ना, ढेर बोलिउ ना, का हम बताई दियत हई। जब ज्यादा बोलबो तो तहार भलमानसी बिगड़ जाए, का जान लिहो। आखिर काहे ना बोलब, काहे ना बोलब हो बड़का? ई जवन बैगनवा सब लाग बा, ई बैगनवा तहार बुढ़ऊ लगाए हैं कि तू लगाए है के? हाँ, जवन तुहका ना बोली कुछ। हाँ, लगाए तवा है, लगाए तवा है हमार बुढ़ऊ, का करबू? लागत बा मोटका आज तहार बेध नकचाने बाय। आज तू बिना पाए मानबू ना हमें लागत बाय। अरे तो दखिनहा हमहू तुहसे कम नाय है। जे यक्के लात धरा त यही पचनी होई जाबू। हाँ, हमहू होई मोटका। हे देखा मोटकाऊ कहे, मोटकाऊ हमें पचनी करी है। पचनी करबू मोटकाऊ? रहि जा, रहि जा, रहि जा, आज हम तहार एक्कौ बार न छोड़ब। अब्बा यह झटवा पकड़ के तहार यही खेतवा भरे में नचाउब ना, त दिमाग होइ जाए तहार ठंडा। तू यह चाहत हू मोटका, यह चाहत हू। बिना तहार झोटा पकड़ के नचाए तुहका मानब ना हम। आ जा दखिनही, आ जा, आज देखी लियत हई, आज देखी लियत हई। तै हमार झोटा पकड़त है कि हम तोर झोटा नोची थी? हाँ, बहुत देखेन तहार, बहुत सुन लिहन तहार। सुनी त हमहू लिहन बहुत तहार। रहि जा, तहार झोटवा बिना उखारे तू मानबू ना। ए, रहि जा, रहि जा तू। हाँ, लिया, लिया मोटका, लिया। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, दखिनही। लिया, लिया, खा खूब पकौड़ी मोटका, खा लिया। अरे मोरी मैया, अरे मोरी